अब बताई, हे बहिनी, नई नई पतोह हमरे आई बाटे बियाह के है। मदन नदी के गाड़ू अगुआ बना रहल, लिया के बझाई देहन पजरक पतर कहाँ। हाँ। ए पतोहू, बाटू हो। ए पतोहू। है कि नहीं? ए पतोहू, पतोहिया रे। अरे। बोलिए। अरे हमार पतोही तो अभी इंग्लिश पढ़ी बाटे है। ई कहत रहे है। क्या? कि हमको कह दे गई बाटी है। अब का करेगी वो बताओ। खाना बनाई आप? हाँ पतोहू, खाना बनाए। चाय लाई? चाहिए तोहका बनावे के पड़े? तो? चाय बनाए बाटी, तोहे ब्रेड धरे बाटी पतोहू। कपड़ा धोई आप? कपड़ा धोवे के पड़े? तो कौन धोएगा? हे भगवान, अरे हमारी मैया, का हमार नसीबिये फूट गए। का भइल रे, काहे रोत लेते? हाँ? अरे हे उनका पापा या। हाँ, बोलो। ई कवन पतोह लिया बेटा? ई पतोहिया के ते का डांटत लेते, समझ में नहीं आत हमके। अरे कवन पतोह लिया, हमका सबेरे से मार के दुई लात हमें मारबो कहेस भौजइया। अच्छा। दुई लात मारे से हमें गए बात का खाना बनाए, खाना बनाए है। तो हम वो पतोहिया चक्कर पड़ा, चाय कहेस बनावे के, चाय बनाए, ब्रेड बनाए दे है। अरे तो बड़ा तू पतोही खाली धगाई लालू, जानलू? पतोही लालू में तो झगड़े होता, हाँ? तो का करी, पतोह ना ले आई? हाँ, तो के तन सिखावा, तू तनी हाथ बढ़ावा ओइमे। तो हऊ नदी के गाड़ू हो, पतोही चक्कर पड़ा बाटा है। हाँ, सबेरे से, अरे हमारी मैया, का बताई, मदना नदी गाड़ा अगुआ हमका बझा। काहे रोत ले, का बात है रे, समझ में नहीं आवत हमरा। अरे हमारे रजवा, ई पतोहिया के चक्कर में हमार जियरा खतम होई गया हमारे रजवा। उ मदना नदी के गाड़ा लिया बझाई देहेस। मदना बझा देलो। और के उहै अगुआ रहा नदी का। रात दिन ये पतोही ले आवे खातिर हमार कान खा गइल लालू। अब आ गइल बा, तारा काल हो गइल बा। नदी के गाड़ू हटा खानी। ऐसे पतोह तो लिया आवे रहा है।